एक बात बतावा, कलिहा पेपरवा दियत के नी तोहरे बगलिया जौन बैठी रही ही, उ के रहा हो? काहे हो, का भवा? अरे यार, बस ऐसन पूछा थई। अरे हम नाय जानित यार, उ तो दूसरे स्कूल से आए रही ना, हमें कौन पता के आए। हैं? तब काहे मटरवा चिल्लात रहा हो कि लुकुर लुकुर का ताकत है? अरे हम मुड़ मुड़ के देख रहे थे उसे, और वो मुड़ मुड़ के देख रही थी हमें। अरे आलू, ई तो शायरी बन गए हो, शायरी। अरे हम मुड़ मुड़ के देख रहे थे उसे, और वो मुड़ मुड़ के देख रही थी हमें। वाह, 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 वाह। कि हम मुड़ मुड़ के देख रहे थे उसे, वो मुड़ मुड़ के देख रही थी हमें। वो हमें, हम उसे, हम उसे, वो हमें। क्योंकि पेपर में ना उसे कुछ आता था और ना हमें। और भैया, ई नवा नवा चैनल आए हमार, तो चैनलवा सब्सक्राइब कइके सपोर्ट करत जा। ऐसे नई नई वीडियो रोज देखे के मिले आप सबका। वीडियो का लाइक करत जा और शेयर करत जा, और वीडियो कैसन लाग कमेंट कइके बतावत जा। और वीडियो देखे के ताईं धन्यवाद।